बस, खबरदार, तोहार बहुत नौटंकी हुई है। कवन नौटंकी? चुप, चुप मारे रहे, ठीक ना होए का बता देते हैं। गाँव देश न जा मेहमान तो कहे ना रहन, तबो पहुँच गए। का कहा था? पूरे गाँव में कहे रहन, हो सकत हमहू कहे हों। सुन ले, जब मनई रहत है ना, तो मनई चीन्हा जात, जब शैतान हो जात है ना। मतलब हम शैतान ही? और का? और का, जे घर छोड़े, परिवार छोड़े, हाँ, एक पैसा अपन धन दौलत के छोड़े, अरे, शैतान। बस करा, चला, ठीक है, भगवान न्याय करिहैं। सब मनई सही ना है। तू तो सही है, तू बड़ा सही है। बोलता ना है। लेके भागा कहा, हमारे बेटवा नहीं ले भागा था, तू का मुँह दिखावा? अरे, ए, यार। का जानी कहाँ गया, देखात ना है। ए भाई, कहाँ रहे? का हो माई? कहाँ रहे? बस माई, ऐसे गए रहे, गौने में घूमे टहरे, मुँह गए रहे। कहत ही। हाँ माई। जौन वह दिन गए रहे बेल्हा, हाँ। खियाए रहे नरम नरम। अच्छा, रसमलैया काट गया है? हाँ। अच्छा, नीक लागत हन का माई? हाँ बेटवा, उहे आज मन कहता लिया जाए तो खाइत। हाँ माई, नरम नरम लगतो रहन होई ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक है माई। हाँ। जाई घर में पैसो ले ली। जा। आ जाई लेते आई फिर, हैं? जा। हाँ, ठीक है। बैठा माई, जाते ही लेके आवे। जा। खाना बनाई के अब चली हम हेरी। 1 घंटा खाना नहीं बनवत लागत, 2 घंटा इनका सबका हेरत लागत, जनी जनी का। कहाँ चला जात है? कहाँ चला जाइत? ग रहे ही तई गौनम टहरे हम घूमे ग रहे। बैठे बैठे जू भी आई है, न कौनो काम बा, खेती बाड़ी काम कइन लेहे ही। का भा? बताओ, का दिक्कत? कुछ नहीं, खाना खाए के हेरे जात रहे। खाना? हाँ। बनिया है? बन त गवे है। चला खा लेते, कहत ही। कुछ पैसा है का? का होए पैसा? जरूरी है तनी के कुछ लावे के रहा नहीं। का लावे के रहा भैया, घर में कुछ चुके नहीं ना वही। अरे, कहते माई के जौन ना रसमलैया ना खवाए रहे है। हाँ। जब जमीनिया लिखी जात रही ही, ता? तो उहे माई वहीं कहे लगी, "हे बेटवा, थोड़ के उहे रसमलैया लेते आऊ, तो गजब नीक लागत रही ही।" तो हम कहे, "रुका माई, जाती पैसवा ले ले, जाई लेते आई, आ दई दे।" अब माई यहीं जाई लेते आई, खाए ले, तनी कोनो जीवान हुई जाए। ज्यादा तोहरे माई के जीभ बाढ़ के हो ना, कहते जीभिया पर आग धइली, समझे? ओ दिन तनी का कह दिन कि रच्चे रसमलाई खियाए दे, लपर लपर कह के खियावे लागे हा। पैसा लागत है, फ्री के ना आवत, समझे? अरे हम कहत ही खाए लेइहें, बुढ़ापा ही, का दिक्कतिया है? हम कहत ही कितने के मिलबे करे, 100-200 ना दे सकत या तू? दिक्कतिया बहुत है, उनका कहते चुप मारे बैठी रहा, ज्यादा पगलान कुकुर अस भूकत जी रहवा करा है। जौन हमरे रहे उहे खियाओ, का भाई हम कर्जा काट के लाए खियाओ का? तोका लागत है माई पूत का। अरे। आ तोका जितना कही ले उतना ही सुना करा। गदलवन खान दौड़ा जी आवा करा पैसा मांगे। अरे ठीक है, तोसी ना मांगब तो केसी मांगब? हम कहत ही, अब तो भइयो भौजी ना है ना, अब तो सिर्फ माइन के केवल देखे के है। जब हमरे हिसाब किताब से चलबे ना, तब मनई रहबे, नहीं तो का भा? अबे तक मनई ना रहे हम। अबे तक कहाँ मनई रहे? अबे तक तो भइया भौजी कहे में चलत रहे, माई दादा कहे में, सबके कहे में तो चलत रहे। अब हमरे हिसाब से काम होई, जौन होई के तौन होई के। खात हो खा, नहीं हम जाते ही अपन खनिया के माजब धो। अरे, कहत ही तोहरन कहे चलत ही, जौन कहत क्या है, उहे हर चीज तो होत है। पैसा ऐसे ऊपरे ना धरा है, पैसा बहुत सिरजे के परत, समझे? उड़ाई तो एको रुपया हमरे लगे ना रह जाए। जाए बताए दे माई से अपनी। अच्छा, ई बतावा। हाँ। तू कहो जौन जौन कहत किया उहे हम करत ही। हम कहत ही दई देबू तनी खाए लीहें, उनके जीव में जीव हुई जाए, हम कहत ही। अब बात सवाल है 100 रुपये, दे ना दे तू काहे नहीं? वो तो खाए के मर जइहें, उनका का करे के है? हमका बहुत देखे के हवे, समझे के नहीं? जाए के उनका कह दे पैसा कौड़ी नहीं आए मेरे। एक चीज तोका हम बता देत ही, ई चीज तो हम माई से ना कह पाओ कि हम माई तोका लाए न पउबे। अगर तोका शौक हो तो जाके तू कह दिया। हम तुरंत कह देब, का कौनो डर है का, जाती कह दे। अरे, एकरे देरे नहीं लागत गया है, देखा। अरे, सवाल है 100 रुपये के मात्र, देखी ना का कहे का। का जानी का करे लागेन। खनवा खाऊ अबे घानू नहीं। रसमलाई हेरत यहाँ। आ कहाँ पैसवा धरा है जौन हम तोका रसमलइया मंगाऊ? अच्छा, कहाँ से बोलती है? आ तोरे लगत बोलत ही, का भूत परेत ही बोलती का? है, तालू तो खेतवा लिखा, खेतवा लिखा, जब लिख देन तो तू पेड़े पे चढ़ी जाऊ, हम कहे रकम के बोलत या। अरे का खेतवा मारतू तो लग जा, तू खेतवा ले हमहिन सभी। हाँ। हम देख लेवैया ना आवतीन। ये कैसे, कहाँ से बोलत यहाँ? अब खेतवा दे देबू तो खेतवा के दू एतना तू का करबू, मंगा मंगा खाबू हमसे? हम ना खिया पाउब। रह जा, ना खिया पाबू तो। हैं, खाना बनवत खियो तो अब जौन बजट रहे उहे खियाओ। तोहरे ऐसे बजट ना रहा। नहीं तो रोज हम ना तोका रसमलाई खिया पाउब। का बात कहत गया अब तू, हैं? लिखावे करे, खुलियान रहे, खुलियान रहे। चला माई लिखा, चला माई लिखा। लिख देन तो तोहरी मेहरी के बोल सुन ले पहले। तो का करी, बोलबे न करी हम? अरे, हम कहा थे, जा लेते आवा, हम जाई लेते आई, हम कहा थे खाए लें, का दिक्कत ये तो का है? पैसा बहुत सिरजा के परत, समझे? जा लेते आवा, तू लेते आवा करता है, ये हमका कहानी बतावत है ढेर की। अरे, 100 रुपया में कुछ होए ना जाए तो काम ना हो जाए। तू माई पूत खाइन बरे पैदा यहाँ हमका लागत है। बस, खबरदार, तोहार बहुत नौटंकी हुई है। कवन नौटंकी? चुप, चुप मारे रहे, ठीक ना होए का बता देते ही। ज्यादा ऊपर जाए कोशिश जिन करे हमसे। हम दे ना पाउब पैसा कौड़ी। जब गदरवन खान दौड़ा जाबा तो का हम पैसा लेके दौड़ी रह भाई। ई बतला, पैसा ना मिली। बड़ी बदतमीज ये आई। उ ना है ना बदतमीज। हाँ। तू वहा। आ, केथा हम बाटे? हाँ, तू ही नहीं है। अरे तोहरन कहती है माई बोलत है, तोहरन। हमारी कहती बोलत है, सब ओका मालिक कह दे है, सब ओकर जिम्मे बहा दे है, तब झक मार के तू ओकर सा, हम सा। तोहरन माई रसमलैया खातिर हम उनका पैसवा मांगत ही, हम अपने बिना ना मांगत ही। तो तू ना धर सकता थोड़ थार? अरे सारा पैसवा तो उहे सब रखत गया, उहे मलकिन बनी है भाई, जिनिसियत पूरा चबिया उहे लेहरात है, बंद तू करे देत है, तू लेहे बा। अरे कहा ताई दाई दे। माई, एके हो गया है दिमाग खराब। तोहार दिमाग खराब है, ओकर नहीं खराब। अच्छा, ये बतावा, खाना खाऊ ना खाऊ? हम खाए। जाई माई, खाए ली ना, पता लग खानो न दे। तू न पउबे, जा। पता नहीं का भा है। जा। बढ़िया से काम करबे ना तो आदमी सही यहाँ है। हमहू के लागत है, हाँ। मतलब बोले चाले में तो भाई वहीं कहे होते ना, 2-3 हजार देवाव दे। ना, कौनो मतलब ना। एडवांस ना चाहिए भैया। आदमी कहीं ले आवत देर ना। और का? बाकी देखबे भैया का काम है, कैसे ज्यादा ना है, कुछ नहीं, बस देखे के है, जे आन दे के है बस। मेहनत के कामो ना है ज्यादा। नहीं। का जनी का करे लागेन, का जनी केतनी देर लगाई है। मनई चाहत कि झट से जौन अटे चला आवे, सारा सारा दिन जौन अटे। अरे का हुआँ बाँध ले यहाँ का? हमें घरे काम देखे नहीं तो। का बताई हम, चलते ही आराम करे। थकाई लग गई। हाँ। वही है। पान बढ़िया जुड़ बाबा, हाँ। सोई गए का? अरे का बताई, कहो बहुत देर कइ दिया, कैसे हो? हाँ? आया जुड़वनिया सोई गया। हाँ, हम कहे रही आराम करी। देर का मतलब आप जनता है। बतिया होई कि बाबा? अच्छा। 10,000 महीना के देइहैं, और ज्यादा कमवो ना, बस खाली दुकानी पर रहाई के है, जे आवे सामान निकाल के दे दे बस। मनई बहुत अच्छा है लेकिन। अच्छा, ई बताओ, कहो, दवाइया का बा? जानता है बाबा, हाँ। बुआ के अंदर अपने दिक्कत ना आया है। हाँ। फुफ्फा के अंदर कमी है। इनके ऊपर हमका पहले से शक रहा। अरे शक का रहा, ठीक है, सही होई है, डॉक्टर कहे यहाँ। हमार लड़के बच्चा कब तक देर, कै दिन भा हो तो वाला होए आज? अबे 2 दिन बाकी है। 2 दिन बचा है। ओकरे बाद जौन आटे तब फिर 1 महीने, 1 महीने कहत रहे। 1 महीने कहन चले दवाई। हाँ, उहे तो हम कहत है कि लापरवाही की वजह से पहले ओकरे होत न, ठीक है, जाओ ना। असल में बाबा, हम कहबो करी कबो ना, दवाई वाई के ना, हमरे घर के सब कहा कि जौन ते का करबे, दवाई जौन ते भगवान के देख होए तो ऐसे देंगे, लेकिन देखा सब कुछ दवा दुआ सब कुछ कीन जात है। भाई, मैं हाँ, का बैठा है, भगवान नहीं है तो खावा जाएगा। ना, लेकिन बिना हाथ गोड़ चलाए भैया कुछ न मिले का, जान लिया। देतन तो, अब ऐसे बैठा रहता, दवाई न जाता, देतन भगवान लाई आवतन। कहत है हाँ। कि देखा, कपड़वो पड़वा अबे हमार घरे बा, अब कहाँ ओ दिन जौन अटे तो कितो तो काम करा ना, जा कपड़वा लेहे आवा। चला, अब हम तो कहते ही, अब हुआँ जाबे जिन करा केउ। नाही, जा कपड़ा। काहे का कपड़वा कहाँ? इतना दिन हो गया, जा देखा का वैसे उनका माहौल लगा है। हाँ। और का? अब भाई देखा, उनके घर आटे, अब चाहे आवे, चाहे जाए, रोकब ना, लेकिन हम तो एक दाई कहते हैं कि हुआँ का पीछा छोड़ा, कहानी खत्म करा। पीछा का मतलब बाबा, जब तक अब यह प्रतिज्ञा बा, जब तक भगवान एक ठी हमका दे न दइहें, अब हुआँ जाब तो उहे मतलब सबको साथे लिया के जाब, तोहरे बुओ का, और भगवान से विनती है कि एक ठी हमहू हाँ। हाँ, तो लइके जा तब देखाउब कि हाँ, कहत रहू बाझिन ठाठिन, और देख लिया जौन टे भगवान से ये विनती है। और अबे जौन टे हम सोचत ही एकदम हम कुल दर्शन वर्शन कइ लेब तो ज्यादा बढ़िया रहे। हाँ, के जान भगवानो आए, देवी देवता सुनत हैं, लेकिन कर्मवत करे के पड़े। हाँ, लेकिन सुन लिया, जात तो आ, बस कपड़ा लत्ता तक का नाता झट से जा, झट से आवा। भाई, हम तो इतने कहब है। हमहू कहत हन जा। हाँ, दुई जने रहब तो बोलत बतलात चला जाब, चला आओ। तो अच्छा, तू ना जा, जो नटे चला जा साथे, और रुके के ना नु, मैं जान लिया। का करब हम हुआँ रुक के? हुआँ रुक के, हुआँ बोले के, फुफ्फा के वजह से जात ही, बाकी हम तो कसम खा ले रहे न जाब। और इनके भाई के ऊपर ये जान ले, जौन हमार जान ले, गुस्सा लाग गया है कि अब ये जान ले कि जब उनका याद आवत, ये जान ले कि उनके घर के नाव लिया तो नहीं। कहब हमका जिन लिया चला, नहीं होई जे हाथा पाई तो। हाथा पाई होई जाए तो हम का तोका अंगुरी छुआ दी है? उनका बोली ना सही है। हाँ, तो उनका हम अब वो भाई ना रह गया, हाँ, अब वो कसाई हो गया, हाँ, भाई के नाम पर, समझ गया कि ना? कहो, एक माई के बतावा, कोखी से पैदा लेन एकदम दुश्मन हो। दुश्मन का बाबा, मायू हमरे उन्हीं पक्ष ली और हमका सब एक एकदम गया गुजरा समझी, आज न समझे होती, उन्हीं जब अगर न्याय के होती, तो आज ही दिन न देखे पड़ते, समझा? तो सुना, देर जिन करा, और झट्टा जो नटे आवा, संझा ताई आ गया। हाँ, आ जाओ जाए, चला जा, वो बता जा, एकदम परेशान हो। हाँ, हाँ, बता दे, सुना, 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 का तई, न्योता है संझा के। कहाँ? जा, गौना। हमका काइन काइन बाबा जो भेज दे। न्योता पे एकदम उतारू हो गया था, ये चीज खराब लागा। अब गाँव देश न जा, मेहमान तो कहे ना रहन, दबो पहुँच गए। का कहा था? पूरे गाँव में कहे रहन, हो सकत हमहू कहे हों। और अगला आदमी दुश्मनी की वजह से ना कहे रहन, झगड़ा एकदम पहुँच गए रहन, हमार बहुत बुराई भग। का बाबा? रच के हम कहे, हम तो भाई अपने समझे। और हमसे कहा था, खाए होए कि आन, कहन कहो नेवतवा कहे रहन, हम कहे कहाँ? ते सोचे हुइहैं गाँव वगैरह बात, वगैरह में सब आवत है ना। रहा कि मतलब सब कहे यहाँ हम आओ, लेकिन अगला आदमी इनका अच्छा, कुछ बातचीत पहले के दुश्मनी। पहले के मतलब आप बरधा जी आए रहन। हाँ। लग जात रहन नेड़े से तो बरधा है ये, ऐसे चर ली, वही सब बात विवाद इनका। अच्छा। लेकिन हमका याद नहीं रहा न, और बाकी पहले नेवता कारी चलते ना, अपन झट से चला गए, फिर हम कहे कि अब जाए दे, चला। हाँ। जौन होई गे, होई गे, का हुआँ निकार देंगे, का गौना से? नहीं तो वहाँ तो जाया, खाया आया। जाए तोहरे बुआ से हम कर दी। हाँ। जो तो वही है, उनके आए वो बर्थडे आज। अच्छा। का कहत हैं गदेलवा जौन मनावत है। हाँ, वह जन्मदिन। हाँ, हमका कहत हैं कि बर्थडे, बर्थडे, हम कहे, हम समझी न पाए पहले, हम कहे, का वो बर्थडे बा? हाँ। हाँ, मसा, मसा बहुत काटत है। लेटा है, तो का ना पूछते हैं? कुछ नहीं, हमका का काटी? हमका काट लिए, खुदे मसोए मर जाई। हाँ, जाई, चला जाई, क्या? हाँ, हाँ, जो, हाँ, जाया और उनके भाई से बोले जी, मेहमान जाइए। मेहमान जाइए, झट से सामान ले चलाओ, बस। कहत है, सुनतिया? का बा? वो हम सोचत हुआँ जहाँ का रहे ना, दुकानी प्रताप बात कराए हैं, कहन 10,000 रुपये महीने दे। तो ठीक तो बा। अब भले है अपन जौन ते वो दिहाड़ी फिहाड़ी करे कतो जात ठीक ना है। दिहाड़ी तो 400 रुपये बा। हाँ, तो 12 हो तो, लेकिन वो महीने पे काम न मिलते, ये है तो अपन सवेरे जा, 10 बजे तक दुकान खुलत है, और संझा कहीं हुए 6-7 बजे तक, 8 बजे तक। चलो ठीक है। ओ, हम ई कहत रहे कि जवइया ही घरे कपड़ा उपड़ा सब उहीं बा, त हम जाई सोचत है लेत आई कपड़ा उपड़वा। उहे किचाइन फिर करनी जाबे तो। किचाइन का करिए, हमार कपड़वा लेम, कौन किचाइन करिए? जा नहीं, हम जैसे हम करे ऐसे किचाइन करिए। किचाइन करिए तो हम का हुआ, हम जो ना चाहे वही का। जा ठीक है, लेकिन लेके चला आया। हाँ, लेके चलाओ, प्रतापू जाता, हम कहीं जाबू, बताए तो हम चली। ठीक है, जा। हाँ? जा ठीक है, लेकिन ज्यादा मुँह लड़े वड़े जिन, बोले जिन के। हमका कुछ क्यों कुछ कहा इनके ना, ना, चुप मार के हम चला हुआ। हाँ, ठीक है। हाँ, ठीक। चला जाए? हाँ, कहत यहाँ जा, कहत वो तो रोकत यहाँ, कहत यहाँ जाबे, फिर उहे किचाहिन करी। हम कहे, किचाहिन का करी है? मन हमरो ना है, लेकिन कपड़वा हाथ ले आवा, काम आवा। काम आवा ही, ये खरी, ई तोहार टी शर्ट आप ये जनात है कसी, कसी। कसी है बहुत, हाँ। खराब लागत है। चला आओ, चली। सुना, हाँ। अब जा देर जिन करा, जा झट से आवा। ई घरे रहा, आओ तब जाया नहीं होता। हाँ, हम कहते आ जा, चला, चला, सबको खा ले दूधी कवर। अरे, तो कितना जने जाब्या? दुइये कवर कहे यहाँ का खाई? नाहीं का, पेट भर के का, मैं, वो है का? नाहीं, कहा कि मतलब, एक एक घरे से तीन तीन जने जावे तो ना ठीक है ना। तू सबे चला जा ना, कहिए मेहमान ही आज दुनिया कोई देखा। नहीं है। कुछ नहीं का, उनका पूरा नात रिश्तेदार नेवता दी तो आवत एकदम जार जार रखा। हाँ? हम आऊ का? चला फिर, आओ चली। अच्छा जा। पानी सानी दिखा दे ही। ए, हियाँ आवा। हाँ माई। कहत ही। हाँ माई, कहा। जब भे ना लिखे रहे, तब भे माई रहे, घेरे रहे। अब यह दिन हम देखब, लिख दिन तो कैसे बोलत यहाँ। माई, हाँ? लेकिन हमारे अब दिनन गत होए। नाही माई, कुछ न होए, तू परेशान ना हुआ, जौन काबू होए, कुछ परेशान ना, तोहर लगती ना मेहरारू के आगे। जौन मेहरारू कहत है, ऊ होता है। का के है? माई, उनका हम समझाऊ, उनका समझाए समझाऊ। कि का करबे, उ ना माने, उ माने वाली मेहरारू माने। कैसे ना मानिहे? ना मानिहे जौन अटे, फिर दूसर हक ना अपनावे करे और का, ये अपने मन के थोड़ी करे देबे इनका। आ तू माई हो, बिल्कुल जौन तोहार मन कहा करे का वो तू कहा, आ जौन मन कहे हम कहा। और माई हो, रही बात रसमलाई की ना, रसमलाई तोका लाऊ हम आज के डेट में लाऊ, चाहे जैसे लाऊ, तू परेशान ना हुआ। बस, तोहर रसमलाई खाए के हम खूब अघाई गए। माई अब रहा जब खाए है जिंदगी में माई, तू रसमलाई। तो खामखा नाराज हो जाती है, नाराज ही हुआ करा करा। अरे हमरे पीछे तोहरो रहा मानी होए, तू जानता सुतारे हम रोटी पाओ। काहे? काहे न पउबू? हैं? ए घर के मलकिन यहू, कौनो गैर थोड़ी यहू, बताओ क्या अच्छा तू? से फला जिन, मेहरारू के लागे नाही लागत। एक जने रहन ससुराल थाम लेहन, तू मेहरारू के नी बस में होइ गया, हमार कर्म खराब बा, लिखाई ले है, अब हमार दिनन गत होई। माई तू परेशान ना हुआ, जौन जौन चीज कहबू ऊ चीज तोका लाके देब, चाहे जैसे लाके देब, चाहे इनका लड़ के हट, हट, हट। जो चला गए तो गोड़ धर का करे है, माई जियावे, मर के गया तो जियावे आया है, जा, अब मर गए तोहरे लेके। कौन मुँह लगा के आया भैया, फिर चला आया तू? ए, पूरा हिकना हो गया है का यार? कपड़ा ले आए भैया। जहाँ रहा वहाँ कपड़ा ना पाया, वो कपड़ा हमार खरीद आया, हमरे पैसा के आ। मतलब हम कुछ कहेन ना है ना? ना, कुछ ना के। तू पहिरबू ओकर रख के? हम पहिरब, बहार दे। तू यार जबरदस्ती यार बोला था यार। अहा, नात पात तो ठीक से रहा करा करा। ठीक है कि नहीं? हम तोहसे बैठा रहा, नहीं, उठा देब एकदम से तो। कुछ हमरा सुने के चाहत रहा है नहीं कि तू जहाँ थामे है, वहाँ कपड़ा ना पाए, वह रोटी ना पाए। अरे बड़के भैया आए हैं। हाँ, बुलाए ला, बुलाए ला। हमका हमसे का लेना देना है, हमका तो सिर्फ से कौनो लेना देना ना है। काहे? हम आपन कपड़ा लेब, हम चला जाब, ये हमका रहन के ना हम है। कपड़ा ना दे, कपड़ा हमार खरीद आया। कमरा मिले हमार कोशिश पैसा लागा, कमरा में गोड़ जिन धरे। हाँ। का बा बड़काऊ, कौन शकल देखावे हियाँ आया फिर? का बस बा? कुछ दिन होइ गया रहा तो हरियर करे चलावत हिन काहे? हमहू कैसा हरियर का मतलब का बा? तू तो बोला ही ना जानत रहू, अब इतना बोलत है कि तोसी ज्यादा केहू बोलबे ना करता है। तो तू बोलवावत है तो बोलत है। काहे ना बोले? हाँ। आया है मददगीर लइके का? कौन मददगीर? अरे, वो तो कम हाथ टपके जाता है। हाँ। हाँ? तोहका का जरूरत है? ना बात है, ना बात पूरा हो। ना बोला भो। का बोलत हाँ? हाँ। हम फिर तोसी बात कीन कुछ, तोसी सबे तो क्यों से बात ना कीन है? हम कपड़ा ले बरे आए रहे। अच्छा, हम जानी घरा लग जाबे हम। घरा जब समय आए तो उहो ले। उठा ले जाबे। उठा न ले जाब, ही लेब, ही रहब, ही सब कुछ होए। आया ले हा देब तो का। समय के इंतजार हमहू करत ही, समय आवे दे, ओकरे बाद दिखाउब हम सब। समय आवत ना, समय जात है तोहार। जाए हमार समय ऐसे ही उतार चढ़ाव जीवन में लाग रहा थे। आज तू सोचत क्या कि हम उ त्रिलोकी के रानी भया ही ना, तू वह ना रहबू। सोचत नहीं। त्रिलोक का राजा भा, ससुराल थामे आ। माई। ससुराली में जरा तू गधा है। तोहरे आँखी पर्दा परा है, तोहका कुछ ना देखाता है, नीक बेकारी तोहरे समझ में ना आवत है। न देखान, न देखाए। हाँ। अब हमका मरे के बाद जिए के ना। देखाए एक दिन, एक दिन ही देखाए तुहू का। अच्छा, ही हल्ला जिन मारा। के सही रहा, के गलत रहा। ये जब जब आवत है, हाँ। पूरा एक गाँव जागी कह देत हैं कि आ पकड़ वाला कुछ हाँ। आवा चली, इतने सबके मुँहे जिन लागे। कहाँ कमरों में जाता है, हम सब मनई सही ना है। तू तो सही है, तू बड़ा सही है। बोलते ना यही। लेके भागत है। हाँ। हमार बेटवा नहीं ले भागत है, हाँ। तू का मुँह देखावत अरे, ए, अरे। पढ़ाई लिखाई, कान दे दे, दे दे, दे दे, मारन एकदम। रहन तो हियाँ, दवाई कराए पाया, बताया, बुआ के अंदर कमी है, नहीं के अंदर तो निकरी ही। तू बड़का लम्बरदार है, एक सेट कपड़ा खरीद दे, वो तो पीछे पीछे इनका लिया पीछे पीछे कपड़ा लेके आए, लम्बरदार खरीद देता। हमरे बेटवा में कमी रही, तोरी बुआ में कमी ना रही। हमका उनका छुआ छिड़कत नहीं है। इनका सब चेक करे रहा पहले, का चेक करबे? अरे। कुछ उन भरे हुए देख तो। हाँ, हाँ, देख ले, देख ले, देख ले। देख। ए भाई, हन तोहार फुफ्फा, देख ले। तोहरा कपड़वा हिम भरे यहाँ हो। इहे करे। अरे, वो इनका हो, नहीं उनका नहीं, सब आ लिया। फुफ्फा खरीदे रहन इनके बिना। ले, ले, बात करता। कपड़ा हम आया है। लाई ले, दे इनका। नहीं, ले ले तू। ले ले, छोड़, ले ले। जा, हाँ, ले ले, ले ले। ले जा, धइ ले। निकाल जी, रह दे। तब का कहत यह? का कहत है? अब ले जा तो हम तो ले जाए, दीन ईमान खोए। का लखत है यार, मरबे का? दीन ईमान हम नात बात है, नात बात रहा ना। बहुत नात बात है, नात बात की तरह रहा। बात कौन सी करत है? अरे यार, अरे का ये हो नात बात करे के आए हैं? काहे के ना आवे? काहे के आए? हम मददगीर में आए हैं। माई हमरे साथ हो, हमार भतीज है। तोहार भतीज है, वहीं लेके जा, जहाँ को काहे का? हम मीठा ना भतीज हो भैया। भैया को भतीज ना हो, जहाँ चाहे तहाँ लेके जा। मतलब? हाँ। ठीक है, ठीक है, हम तो सब संतोष कर लेते, हम तो भगवान के भरोसे यही। भगवान। का भा? भगवान क्यों ना? यही सब भगवान भा, हाँ, भाई ना। हाँ, हाँ, भाई, यही भगवान भा। वाह। और का? भगवान कुछ अनरीत के है या भगवान कुछ? हम अनरीत के है यही। ऐसे कुछ कुछ दिन में आवत ही, एका लेके जइहें, ओका लेके जइहें, आ एक सेट कपड़ा नहीं तोरे जुरा खरीद देते इनका, लेके चला बाटे। हेमू सुना? बतावा इनका। जवन बा, सब कुछ खरीद सकत रहे, लेकिन हमार हियाँ बात का करे बरे हम नवा बनवाई? तो हुआँ का करे चला गा? हियाँ बात ही लेते नहीं, काहे गया? नहीं। का करे बरे सबको कहे जब भाग, जब भाग गया। काहे बरे कहू? मेहरारू कहे, यहू कहे, यहू कहे। बस करा भैया, बस करा। चक्कर में कबा। हाँ, मेहरारू चक्कर। काहे मेहरारू हम काहे छोड़ दी? काहे छोड़ दी मेहरारू? जाके रोकत है, रोज आवत रहे, एक सामान लाई जाओ। मतलब तोहार सब चल तो का छोड़ दे, तब तू आवा रहा हियाँ बैलवन किनार डाह बजर के मारा, अटक के उकरा। राजा बन के नी तू गद्दी पर रहा, मुकुट लगाई के ऐसा लागत है, वहाँ पाई गया है। भैया, राजा तू हुआँ राजा बन के बैठा गद्दी पर, वो बीत गए, बीत गए, कहे कि दवाई करा दी, दवाई करा दी, तो कहत रहू, तू ही कहत रहू, होए भगवान दइहे तो होए भगवान, अरे कुछ अपनो कर्म कीन जात है। तुहिन में बतावत बा तोहार भतीज तो ओकर का कर? हाँ, तो वही बात हमहू के देखावे, दवाइये ना करावे, चला आवत नहीं, भाई, कुल मिलाए के, जौन इनके बुढ़ऊ सिखावत है, उहे करता है। हाँ, जैसे तोहका सबका सिखावत यहाँ। जैसे तोहका सबका सिखावत। अरे यार, इनके सब कहे लागत बेकार है। तू कयान की डेहरिया न आया है बाहर। कहाँ है डेहरी? सड़क पे हम खड़ा है। अरे, ये हमार कुरिया। हुआँ है ना, ये तो सड़क ही है, हम चाहे जितनी देर खड़ा रही। मतलब, अब तोहका सबे, नहीं, नहीं, तोहका सबे का मनई ना चिन्हात। ना, ना चिन्हात, जा। मनई का? विनाश जब शुरू हो जात तो ना दिखातन मनई। बड़के भैया सुन ले। हाँ। जब मनई रहत है ना, तो मनई चिन्हा जात, जब शैतान हो जात है ना। मतलब हम शैतान ही। और का? और का, जे घर छोड़े, परिवार छोड़े, एक पैसा अपन धन दौलत छोड़े, तू शैतान है। बस करा, चला, ठीक है, भगवान न्याय करिहैं, भगवान न्याय करिहैं के कैसे बा, चला, चलियो। जा, जा, जा। हाँ, जात है। ऐसा लागत है, जात है। उनके न करिहैं। हाँ। है, देखा दिया? देख ले माई। राम राम। हर महीने पहुँचा रहा। ए देखा राम के लीला। ए देखा गजब है हो। अरे हे देखा गजब तरफदारी बतलात है हो, कहत है भतीज है, भतीज है ना। बिना लेरुआ का ना आया। हाँ। माई, वाह। इनके बुढ़ऊ जौन जौन कहत हैं, ये भैया उहे उहे करत हैं। उनका उहे में फायदा है तो सुनाए। ठीक है, जाए दे, कौनो बात ना है। हमार तो चलत तो माई इनका हम हिले दे दी कमरा में, लेकिन बस तोहरे तनिक मुँह देखे बस माई का मान के चला। जाए दे। हाँ। कहत ही? हाँ। सुनू माई के, कुछ जौन कहत रही ही? सब सुने ही। हाँ, तो अपने कह दी बोलत रही ही, आ रहन भैया जौन। हैं? अरे हम कहत ही, काहे बिना तू इतना अबहिने ते उल्टा सीधा बोलत गया, 100 रुपया का अगर रसमलाई दे दे होतू ना, तो खाए लेती, उन्हों के जियरा जुड़ा जात। आ जौन इतना सोना चंदिया रखा है, ई केके होए सब, हैं? सही कहत हा। लेकिन तोहरे दिमाग ना है ना। तो माई कह दे, ओकर दइ दे ना। तो ऐसे कैसे दे देइहैं? ऐसे दौड़त रहिहैं, दौड़त रहिहैं, एक पड़वा लेहे रोज। कौनो दिन झोर म भरिहैं, लेके चला जइहैं, भैया घासी कोरे गए। हाँ, तो यही तरह कहत है, यही बिना कहत है, जब तक पूरा ई सोना चांदी अपने कब्जा में ना आ जाता, तब तक माई के सेवा करा। हाँ। सही कहत हा। और जौन दिन आई जाए, वही दिन अगर ऐसे रह गया तो देखत क्या, झोरा भर भर लइ जात हैं, हमरो उठा लइ जात हैं। हाँ, लइ गए तोहरो एक सेट। एक काम करा, माई के जितना हो सके तू सेवा करा। और जौन कुछ खाए, ओका खवावा। अभी दो चार पाँच दिन बाद ई बात माई से कहबे हम। ठीक है, जाई पैसो लेता ही का फिर। जा तू ला दे माई के रसमलाइया दे दे, हम जाई तेल ओल लाई, तनी मूड़ ऊड़ ठोक दी, उनका पिरात काम करा, लेकिन कौनो बात जिन करू, हमका 100 रुपया लेते आवा और जाई हम रसमलाइया लेते आई। ठीक है, वैसे हम जाई तेल ओल लगाई दी माई के। जा लेके आओ। दिमाग समझती नहीं है, पूरा एक में पलटी के दुनिया है। लावा जल्दी। ले, इतना कड़ी कड़ी छांट के धरे रहे, देख मन ना कहत रहा, हम का करी? हाँ, तू तो मत मारी है, तो 100 रुपया के टाइम आ, कितने के सोना चंदिया है? हाँ, वो है, सब बतिया सोच के लाई जा, फिर हम जाते माई तक तेल मिल दी। कुछ ऐसी बात जिन करू, हैं? कुछ कहो जिन अभी। हम ना कहब, तू ही दो चार दिन बादे हम कहबे, अब खवाए पियाई पहले माई ठिकाए। ठीक है। हम जाती लेके आवे। जा ले। जाई बूढ़ा क मीन the. लावा अम्मा मीन the, मुँह पिरात होए ना। नाही, रहे दे, तेल गरमत बा, हम तेल ओल न लगाब। नाही अम्मा, लावा तू कान निकाल। नाही। रिसियाई के वो का? नाही, रिसिया ना, तेल बिल्कुल भी लगाओ। चलो तेल न लगाओ, छोड़ा बरवा बांध दे। ओइसे झाड़ दा बस, खोला जिन हमार, रह जा। गुस्सा नहीं है का माई? काहे का गुस्सा बस? जा तू अम्मा, हम तोहार लड़के तो वही माफ न करबू, तो जान ला हमका आपे लड़के नहीं मनतू। तनिक वैसे नहीं यार, लावा रच्चे मीन they. नहीं, रह दे। अब हम नहीं जाब। ए अम्मा, रसमलाइया मंगाए ही। मंगाए है, खाऊ। अपने बरे ना अम्मा, तोरे बरे। अच्छा, जा। गुस्सा जाती है काहे का? गुस्सा ला अम्मा, मीन they, पगला जिन, अच्छा। रह दे, रह दे, रह दे। गुस्सा ना, जा। खुशी है अभी? हाँ, खुशी है। चलो ठीक है अम्मा, जब पिराए बताओ, मीन they भाई। हाँ, जा। अबहीं रसमलाइया लेके आवत हाँ तो का। जा।